के बाद। हाँ, लाओ भौजी के अपने घर आई तो। चली आई भौजी भौजी करती हैं, नाहीं तो अपने नैहर जाबे ना रक्षाबंधन बांधे, एनहू चली आई मुँह उठाई के। भौजी नमस्ते। और भौजी ठीक ही हो? हाँ, नमस्ते नमस्ते नंदरानी, चलो आओ बैठो। खाता हो, अब चली इनका खातिर नाश्ता पानी दी, चलो झूठे पानी दे दी थे, पी लेहैं खाली। हाँ, हमें नैहर जाए का, फट परी इनहू आई के पता नहीं का करे का, जब देखो तब चली आवती हैं। ला बहिनी जाए थे पानी वानी पी। हाँ, हमार अमीर वाली है भौजी हुए, यही मारे का बोलते हैं गरीब वाले भैया के नहीं गएन है, का दई देहैं रखड़ी बंधवाई। हाँ, पहले अमीर वाले भैया के आएन है, बांधी बांधी देबे, और उनके खिया खरती लायन है लड्डू, लड्डू आए दे के और बांध देबे, 5-5 रुपया वाली राखी ले लिहन है, और अमीर वाले भैया खरती बढ़िया लिहन है राखी। हमार भौजी गई है, बढ़िया मिठाई उठाई लेके आई है पानी पिए दिया खरती। हाँ, आखिर अमीर वाली ना भैया हुए भौजी। हाँ, यही मारे का बोलते पहले अमीर वाले भैया भौजी घरे आएन है, गरीब वाले के तो नाम करे खरती चली जाबे। ले, ले, हले नंदरानी पनिया। हाँ? देखा तो बहिनी, हम तो सोचन कि हमार भौजी अमीर वाली हुए, बढ़िया सनी व्यवस्था हुई, मर मिठाई लेके आई है तो खाली पानी ले आईनी सादा। हाय रे मोरे मैया, चलो कौनो बात नहीं, भौजी हुए, चलो बड़े लोग ना सादा पानी देते पिए के यहाँ, मर मिठाई नहीं देते हैं। ला, ला पी ली है, इतना प्यार से लेके आईनी भौजी हमार। अरे नंदरानी, प्यास नहीं लागे का? ना पियो तो ले जाए गिलास रख आई। नहीं, नहीं भौजी, ला, ला, बड़ा जोर प्यास लागे, इतना दूर पैदल चल के आना है। भौजी, ले हाले हमार बैगवा रखिया, ये मन मिठाई उठाई है, बढ़िया निकाल के रख दिया बहिरे। हाँ, ले जाई तो है उनके, अपने गरीब वाली भौजी के, उन्हों के मिली आई तो है, नहीं तो कहिया कि आई ना है। हाँ, और तब आई तो भैया आए जाए, तो रखिया वही लगे भैया के बांधी। चलो ठीक है बिट्टी, और का, ए भौजी, बढ़िया सनी हमका खरती ना मटर पनीर के सब्जी, पूरी, खीर बनाए रहो नीक नोहर। हाँ, तली जाइत है उनके घरे तो कोनो चीज है ये नहीं है, वैसे गरीब दुखिया भिखार हैं, का हमका खवाए पियाए दे हैं? नाम के लिए बहिन हुए तो जाइत है राखी बांधे। हाँ, हे भौजी, बढ़िया से बनाए रहो ना, तोहरे इधर खाबे। हाँ, हाँ, ठीक है नंदरानी, ठीक है। खाता हौ, आइनी यहाँ मने यहाँ नीक नोहर खाए, जैसे अपने घरे पौते नहीं ससुरे मइहाँ। हाँ, बनाए रहा भौजी मटर पनीर, खीर, पूरी, सब्जी। चलबे हम बनैबे, मेहनत करबे। हाँ, एक बार चूल्हा बार लेना का, दिन भर, दिन भर चूल्हा जलैबे, नौकरानी होई कहूँ का? जाबे रहन अपने नैहर, सोचन ना बस चली जाबे, निकल लेबे। यहाँ आई फाट परी हैं, अब जब राखी वाखी बांध ले तब तो कहूँ खस कर मिली। करी कुछ है ये नहीं घर मा, गए हैं काम पता करे, देखो मिल जाए तो ठीक है। हाँ, खिचड़ी उचड़ी छोड़ दी तो है, बनाए डाली थे खाना। का करी, बहुत परेशानी है, काम वाम लगते नहीं है इनके। हट गईले नैहर कई साड़ी, बिरन तोहरी रहिया निहारी। फट गईली नैहर कई साड़ी, बिरन तोहरी रहिया निहारी। नैहर मा हुअते तो मम्मी से कहिते, नैहर मा हुअते तो मम्मी से कहिते, ससुरे मा सास मलकिनिया, बलमा तोहरी रहिया निहारी। ससुरे मा सास मलकिनिया, बलम तोहरी रहिया निहारी। फट गईले नैहर कई साड़ी, बिरन तोहरी रहिया निहारी। फट गईले नैहर कई साड़ी, बिरन तोहरी रहिया निहारी। कहूँ एक ठो वही चाउर और छोड़े बैठी हुई हैं। हाँ, इनके दुआरे तो हमका आवे नहीं मन कहत है, जैसे के वैसे हैं। हाँ, बतावा ले हाल, इनको नहीं कि एको ईटा धराई पाइन हुए, पता नहीं का करत है, नहीं कि अपने आदमी का ला शहर कहर पठाई दी, बस इधर उधर सबके साथे घूमत फिरत है। ई तो कहे सुने के मारे हम चली आन रक्षाबंधन बांधे, नहीं तो हम अइबे ना करतेन। जब खाए का आगे तो नहीं तो हमका का दे हैं, नहीं तो। भौजी, ए भौजी, भौजी नमस्ते। अरे दीदी तुम आ गए हो, दीदी नमस्ते। ए दीदी हमका विश्वास ही नहीं होता है, तू हमारे गरीबे घरे आई है, हैं? ए दीदी, और ठीक ही हो? हाँ, हाँ, ठीक है, नमस्ते भौजी, नमस्ते। और भैया कहाँ है? ला बुलाओ भैया का, रक्षाबंधन में बांध देता है। दीदी बैठो, आवत है, पहले लाई पानी वानी पियाई था तुमका, तब वही लागे बांधी बांधी। बैठो, बैठो दीदी, पानी ले आई, पानी। देखा था बहिनी, का जानी कब लाई है पानी हमका पियाई दे है, जब खुद क्या का खाए कहीं आटत नहीं है, पानी आने गई नहीं। किलो बहिनी, ए बहिनी, हाँ, हाँ, घर आ। का बताई बहिनी, हमार नंद आई नहीं, घर में एको पैसा ना आए है। हाँ, ला उधार ले ली थे 500 रुपया, हैं? नंद रानी आई है, उनका देहु लिहे के होई जाई, और का बोलते बढ़िया से खातिरदारी कर देबै। हाँ, कवन से हमारे घरे रोजे आई है भाई। चटकीला जिज्जी, हे चटकीला जिज्जी। ए दुलहिन, का हुए? बोला पतोहिया ना ही गई घास काटे, हैं? कोनो काम रहा का हमारे पतोहिया बलौती भाई? ए अम्मा, देखो का बोलते हैं ना, हमारी नंद आई नहीं। हाँ, हमारे वही गए हैं काम करे रहे, पैसा लावे, हैं? दे देतू 500 रुपया उधार हुआ तो अपने नंद खरती मार मिठाई ले आवतेन और खाना पानी बनवा के खवाई देतेन, पनीर वनीर मंगाई लेतेन, तेल वेल नाई रहा घर मा, ले आवतेन। हे अम्मा, दे दियो तो हम दे जाबे। हाँ, अब गए हैं कहीं से लेके आई हैं तो हम दे देब, उनका पठाए ना कि जाओ चले जाओ, हैं, मांग लो काम करे है। अच्छा ठीक है दुलहिन, हम अपने माँ का पेंशन निकाल लेके आए ना तो 500 रुपया दे दीता है। चलो कोनो बात नहीं है, फिर हमका लाए उधारी लौटा दियो, ठीक है? ए अम्मा, बहुत बहुत शुक्रिया तोहार। हाँ, हमका पैसा दिए खरती, हमार जान लियो लाज रख लियो लाज। ए दुलहिन, शुक्रिया वाला कौन बात है, है कि नहीं? अब उधार लेती तो का दिया ना, ठीक है, हम लेके आइत है। चलो का बोलते, पैसा के तो व्यवस्था होई गवा है, घर से नहीं जाइत है, बाजार से नहीं ले आइत है। आय, मिठाई उठाई, लड्डू उड्डू ले अइबे और पनीर थोड़ा खरीद लेबे, नंदरानी खरती बनाए देबे खाना। हाँ, हमरे दुआरे आई ही, उनके अच्छे से खातिरदारी करबे कि उनका एहसास ना हुए कि गरीबे घरे हमार भौजी पूछी नहीं, खाए पिए नहीं पान है। हाँ, कौन सा बहिन बिटिया रुआ जाती हैं, त्योहार पर तो आवत ही। ले, ले, ले दुलहिन, 500 रुपया है, 100-100 का नोटिया है, ले, ले, ले पकड़ो। अच्छा ठीक है अम्मा, हम चलित है, बिहान लेके आवे दे जाबे, ठीक है? ठीक है दुलहिन, ठीक है, ले जा तू अपन, हैं, तार नंद आईनी, अच्छे से खातिरदारी करो, हैं, कौन सा तू हमरे घर रोज अइबो मांगे? हाँ, ठीक है, ठीक है, ले जाओ। बहिनी, 2-4 घंटा होइ गवा है, हाँ, लेकिन आई नहीं, यही मारे हम आइत नहीं इनके दरवाजे पे। हाँ, ई काहे सुने मारे, पिछली बार आए ना तब आए नहीं रही मारे बांधे, हाँ, कि आखिर का दे दे हैं। गाँव टोला में यहाँ सब लोग जनी हंसत ही कि गरीब वाली भैजी के अपने काहे नहीं गई बहिनी बांधे, बिटिया बहिन होए के भेदभाव करत ही। हाँ, देखा तो पता नहीं कहाँ चली गई ही, अबे तो लोग दिखाई नहीं परी। ए दीदी, ले हाले पानी पिए, लड्डू लेके आना है। इतनी गरीब वाली भौजी हमार तो ठीक ही। हाँ, लड्डू तो लेके आइन पानी पिए कहीं, हाँ, हैं? और अमीर वाली भौजी हमका तो खाली पानी दीन, सिंपल सादा वहा। हाँ, ला लड्डुया तो बढ़िया लागत है, ला खाए के पानी पी लीत है। ए भौजी, भैया का बला ला बांध दीत है, फिर छोटकी भौजी क्या जाए का है बांधे कहीं, हाँ। हाँ, अब भौजी ना नैहरे जाइबे ही। बहिनी नमस्ते। और बहिनी ठीक हियो? नमस्ते भैया, नमस्ते। ए भैया, आओ, आओ, जल्दी ला रखिया बांध दीत है, फिर का बोलते हैं, हुआँ जाए का है, अमीर वाले भैया क्या बांधे का यहाँ। आओ, जल्दी बांध दीत है। अरे दीदी बैठो, खाना वाना बनवाई थे, खाओ। ए मलकिनिया, जा, जा, बढ़िया से नी खाना वाना बनाओ। ठीक है जी, ठीक है, तुम दीदी से राखी बंधवाई लियो ना, तलिक हम खाना वाना तैयार करीत है, ठीक है? नहीं, नहीं भौजी, रहाई दियो खाना वाना बनावे कहीं, हमार अमीर वाली भौजी बनावत ही मटर पनीर के सब्जी, पूरी, खीर, हैं? अब तू इतना कहाँ बरहो पकवान बनाए पइबो, हैं? जेकर खिया खाए कहीं है नहीं है। आओ, आओ, खाली रखिया बांध दीत है, फिर जाई अपने अमीर वाले भैया के बांधे का है। हाँ, देर ना करो। समझौना रेशम का तार भैया, राखी का मतलब है प्यार भैया। खाओ, राखी तो बांध दी है, जान ले का उधार है, जब जाए लागे तो एक बार आए के मिल जरूर लियो। हाँ, ठीक है दीदी। अरे कौनो बात नहीं भौजी, का परेशान होती हो? चलो, जस जेकरी औकात रहे तो हिसाब से तो दे। अब जाइत हम अपने, का बोलते हैं, अमीर वाले भैया के बांधे। देखो, राखी बंधाए लियो, नंदरानी के कुछ दे ही लेके चाही। हाँ, 500 रुपया लेके आए ना, मटर पनीर लान कि बिट्टी खाए ले अपने खिया, चली गई। तक कौनो बात नहीं मालकिन, हैं? खाना वाना बनाए रहो, कौन पता हमें खाए, ठीक है, हैं? और पैसा हम 1000 रुपया लेके आए ना है, वही बहिनी मारे हैं, जाए लगे तो वही दे दियो, ठीक है? और घर का खर्चा कोनो न कोनो मिलके चला लिया जाई, भले नमक रोटी खा लिया जाई। की डर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई बहन आई है, भैया दे दो कलाई बहन आई है। इसे समझाना रेशम का तार भैया, राखी का मतलब है प्यार भैया। ओ भैया, देखा तुम्हारे खातिर कितना बढ़िया सोने का राखी लान है। हाँ, हे भैया, पूरे ना 5000 के हुए राखी। और देखो मिठाई कितना नीक लेके आन है, सबसे बढ़िया मिठाई महंगी वाली, 1000 रुपया किलो वाली। हाँ, हैं? आखिर अमीर वाले भैया हो ना। अच्छा, अच्छा बहिनी हमरे, अब राखिया बन्हानी तो दिया ही इनका परी कुछ नहीं कुछ। हाँ, ला दीत है, रुक जा। देखा था, हाँ? कैसन कहती रानी महारानी जी, कैसे कहती हैं? राखी का मोल करे आई हैं हियाँ। हाँ, अब दे दे हम वैसे इनका साइकिल कुल्ले 500 रुपया से कह दो ज्यादा ना दिहो। हाँ, का जानी का करे मुँह उठा के चली आती हैं। बहिनी, क्या हमारी बहिनी, ले, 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 100 रुपया हमारे जेबी में रहा, ले, ले, पकड़ा। हाँ? अरे भैया, ई का कहत हो? 100 ठो रुपया, 1000, 2000 का तोहे खातिर तो सर सामान लेके आन, 1500 के, 5000 का राखी, आय, और 1000 रुपया मिठाई, आय, 10-12 हजार खर्च करन के हमार भैया कोनो दे हैं, हमका खातिर झुमका हमका गड़ाई है, 100 ठो रुपया ला देता हो। नंदरानी है, 100 रुपया लिए खोलियो, नहीं तो ला हमका दियो। हाँ, हे जी, राखी उठाए के इनका बहाई दियो, ले जाए अपन। हाँ, हैं? हमें सब नैहर जाए का देर हुआ है, समझियो? अपन बैग उठाओ, ये सब चलता बनो, हमें नैहर जाए का ताला वाला मार के। हाँ। भौजी, का कहत हो? भौजी हो, हैं? चलो, कौनो बात नहीं, काहे अब राखी हाथे में बांध दिया ना भैया के कलाई में, तो ओके निकलवाई ली। नहीं, नहीं भौजी, चलो, कौनो बात नहीं, 100 रुपया मेरे लिए बहुत है। हाँ, नैहर जाते तो जाइत अपने चारों भैया खातिर राखी लिहन, मर मिठाई लिहन, कपड़ा लत्ता लिहन, हाँ, सब पैसा खर्च होइगा। चलो, चलो, यहाँ से हटो, साइड हटो। हे जी, हम तैयार होइत है, चलो, ले चलो हमका नैहरे। ठीक है मलकिन, जाओ, तैयार हो जा, चलित है। सोचा ना, हमार अमीर वाले भैया बढ़िया से देहे हैं, का का लेके आना है। चलित अपने गरीब वाले भैया से मिलकर चली जाइत है घर का अपने। भौजी, हे भौजी, बिट्टी आवा बिट्टी, चला, चला बिट्टी, ता का बोलते तोहरे खरती ना मटर पनीर का सब्जी खीर बनाए है ना महू, चल के खाए लियो मेरे दुआरे, गरीब के घरे ना खाबा बिट्टी। ए भौजी, अब हम खाना वाना ना खाबे, पेट भर गा हमार। हाँ, अब हम जाई तो हम क्या ना मिल ली, तो कहू रही से मिल ली। आथी नंदरानी, रुको 1 मिनट, आई गन। का बताई बहिनी, अमीर होई का नियत नाई है देनी लेनी का बहिन बिटिया का। हाँ, 100 ठो रुपया दीन, 6-7 हजार रुपया खर्च करेन। हाँ, मारे ललक्की की पैबे लहबै, जाबे तो हमार मनसवा हुआ ससुरे मइया तो कूटी कि का हरामजादा लइ गई रहा, काव दे दिन तार भैया, कुछ नाई दिन तुका फूटी कौड़ी। हाँ, काव कहबे अमीर वाला भैया में 100 ठो रुपया दीनी। हे दीदी, लियो हलियो गरीब तरफ से नी, छोटा सा भेंट। लियो हलियो दीदी, एक ठो साड़ी है और 1000 रुपया। लियो, लियो, हमरे मनसवा के राखी बांधी, हमरे दुआरे आए गरीब के घरे। हमका बड़ा अच्छा लग, बड़ा खुशी भवा। हे दीदी, हमरे और कुछ नाई है, नहीं तो हम तुम्हें और बहुत कुछ देते हैं। हाँ, देखो भैया बाबू लोग, हम बहुत गलत करे ना। आज हमका पता चल गा अमीर गरीब में फर्क करे का। अमीर वाले भैया हमार के नियत ना है, गरीब वाले होई के इनके तो नियत है। इतना सब कुछ दीन लीन और हमका खरती बनाए लाइन ना, और वह हमका सादा पानी पियाइन।